का है अम्मा? का रे, तोका 5-6 साल आए होइ गए। हाँ। तोरे लड़के बच्चे काहे नाहीं होत हैं? तोहार बेटवा ऐसे नालायक है, जौन आवत नाहीं अंदर, हम का करी? का उ नालायक बा हमार बेटवा? तोहार बेटवा ऐसे नालायक बाटे। हमार जान भर भर कुल लिया खियावत बाटे, मोटा गबले भई जाता हो। का खिया देता है तोहार बेटवा? नाही। नाही का? का खात है जौन मोटान जाता है? दाना खात ही। दाना रोटी सब्जी बनाई खियावत हूँ, अरे तब रोटी खियावत हूँ, बोला। हम भीतर देखत है का का खात है। नहीं तब का कहत हूँ? हाँ। जब ना देखे जात हूँ तो। लड़वैया हो का? हाँ, लड़त है ये। जब तू लड़बू तो हम न लड़ब? बहुत जबान तोहार बढ़ी जाता। वो तोहार जबान बढ़ी जाता है, समझू कि नहीं, सुधर जा। हम तो सुधरी नहीं, ते अपन आदत सुधार। हाँ, तो कहा तो चुप रहा, ज्यादा जिन बोला। 8-9 साल होइ गया, लेकिन लड़के नाहीं होत हैं। का नहीं तो हाँ, ऊपर तोहार बेटवा वैसे है, नहीं, यही नाते नहीं होत है। तू कौन करम के है, जो नात खिलाई लेबे? हम करम के है, हम खिलाई लेबे। हाँ, खिलाई ले। हाँ। खिलाई ले, खिलवाई दे तोका। सुधरबू ना तू? ना सुधरब रे। काहे ना सुधरबू? वैसे ही के। वैसे काहे? तोर कमाई खाता ही। हाँ, हमरे तोरे भतार कमाई खाता ही। खाता ही हो। भाई तब हो, मार खिला। अब हाँ जी, तोहार भतार कह दे, हमका लिया देस कमाई की। आज लिया लिए देत बाटे। भाई जब तोसी खाली पाई तब की। हाँ, हाँ, ले ले, दबा के भाई ले तू। हाँ। हाँ, चाप तू ना, चाप। हाँ, चपावत हूँ हम। चापा। हम अपने चाप ले तू। हम अपने बुढ़वा कमाई खाता है। बुढ़वा का कमाई खाता? तोरे भतार कमाई ना खाता है। हाँ, हमरे भतारे कमाई खाता, हाँ। समझू कि नहीं? चल, जाओ बस यहाँ से। अब आज हाँ, तो उठ के चली जाओ यहाँ से। अब आज ही कोप लगवाओ। हाँ, कोप दिन लगवाओ ये। हाँ, बहुत, हाँ, उठा। बहुत बढ़ी जाओ। भाग ऐसे। जब तक लड़किया होवाए के आउबे ना हमरे घरे, तब तक तो ठिकाना ना। भाग, भाग, भाग। हमारा ऐसन करम फूटा रहा, जौन ऐसन घरे हमार मम्मी पापा कह दिहन है। हेलो, अरे भाई का बताई, आइ गे, आइ गे, रुकत। सबेरे में गए है भाई, तई खाना वाना खाए ले भाई, आवत है। चला भाई, तू धारा आवत है मैं। ए गुलबिया, गुलबिया, कुछ टेढ़ा ही लागत बा भाई, कौनो बात जरूर हमें लागत बा। आस के सर? हाँ? माई कुछ कहेस का रे? हे, अरे तो सुनबा करबे कुछ। का कहेस माई? कुछ ना, तार माई लड़त हिन, मारत हिन। काहे, का कहत रहिन? काहे इतना दिन होइ गवा शादी बियाह में, तोरे को लड़के बच्चा नाहीं त बजी नहीं रह जाबे। दाल, अरे ई के कोख बांधे रे, जब हमार तोर उहै संजोग रहे त होए उहै, जानी ना, लेकिन भगवान देही, उनके घरे देर बाटे, अंधेर नाय बाटे, जानू ना। चला होवा शंकर जी, बजरंग बली मंदिर बाटे, कारू वीर बाबा का, वही मान देई, जानू। आजू से 1 साल बाद गोद जौन बा, खिल जाए, जानी? हाँ। चल, उठ। जब आई के बातें कौनो बुरा जिन माना करे, जानू ना, बुढ़ापा है, जौने कहाँ जाना, वो कुल आशीर्वाद ही देत हैं। बुढ़ापा अपने बिटिया बेटवा गरियो उनके आशीर्वाद रहत है, जानू ना? इतना गुस्सा ना करे चाहे, जवन का तुहसी काम कराए करा करा, नहीं तो अपन घंटा 2 घंटा सोई लेवा करा। कवन कमवा बाटे? आ खेती बाड़ी काम कुल डाके के बाटे, खाली घरे काम बाटे ही है, बनवा खा खियावा। बुढ़ापा है, लड़ाई दे, वो आशीर्वाद देत हिन तोहई, जानू ना? वो कभऊ अपने लड़किया खिलाफ ना आए, वो तो गुस्सा में रही होए, कह दे होए। चुप रहा करा, जानू ना? बोला जिन करा माई से। किस माई गुस्सा नहीं रे? हैं? का भवा? हैं? पूछा ना जात रहा, माई मनावत है। पूछे, तब हाँ। ओके कहे, माई जवन कुछ भूल ले लिए होता, मनाए लिए तो कब? मनाए ना, माई हाँ। ओके हम ही कहे कि बुढ़ापा महतारी है, जवन कहे तो के ना, खराब ना कहे, अच्छे बदे कही। कब से हमसे लड़ी, मारे पीटे से हमका, तू अब वहीं के आई गया, तू हमका आए तो हम बड़ा मैगरा ना हम आई भी दू। ना रहे माई, अब ऐसे ना होए कब हम ओसे, ओके समझाए दे बाटी। मार ताना में ना हमका मारत बाटे, तो ओकर चपावत है, खियावत है, ई कुल कहे बदे हमका लियाई है तू। ई कुल कहे से? और का? जाए माई बिटिया अपन समझ के माफ कह दो, पहली दइया रहा न, इस तो बा ना, जब से आई बाटे, फाने बाटे, आज वही रही न। अबे तोहार कमाई हम नाई खात है, अपने बुढ़वा ही खात है। अरे तो हम तो तोका कुछ कहबो ना। के हो तू कहाई वाली, हमका बतावा तू। अब गलती केहेस तो बताओ का करी हम? समझाए तब का करी? का भा बुढ़िया? आज हमका मारेस पतोहिया। के मारेस? तोहार पतोहिया, और का? इतना बड़ा ओकर दावा है मारे के भाई? ऐसे मारी गारी। सारी संपत्ति हमारे नाम है, वो इतना बड़ा दावा ओकर मार दे तो है। मार ताना मेहना। अरे मारे ना आयो बा। ना, हम ना मारे ओकर। अब बतावा हो, बड़ा उल्टा जमाना है ये, कलयुग समझ ना आवत है। कलयुगी लड़का लड़की सब गड़बड़ा जात हैं बुढ़िया। मार ताना मेहना मारत, अब कहत बा, "हमरे भतार कमाई खावत है, उ खावत है।" अब एक पैसा ना खाते हैं तो खुदे खियावत है। कैसे होए बुढ़ऊ, बतावा? बुढ़िया तोरा कहो हाथ छोड़ दे सर। हाँ, तो ये हाथ छोड़े दे तोहर पर, है? देखता या खून बहिया। अरे बाप रे बाप, लाल दिखा दे। चूड़ी केतना फूट गई, हम पहने रहे। अरे, अरे, अरे। अबे काले हम पहने हैं, अरे बाप रे बाप, हम कहाँ चला गए, हम चला गए रहे गुरु अरबम का, ऐसा कांड कर देस, अब हमारे समझ ना आया आवत। हाँ, बस ये सब। आए नदी के गाड़ू गाय खूब मनाए चोनाए। आए अगुआ का, अच्छा। हाँ, भीतर आई। भीतर आई। मैं कहत हैं, "माई का भा, माई का भा?" माई का तमोस पूछत हैं, का बताई, बताओ। बताओ का डंडा ले पीटे चाहत रहा हो? हाँ, ओकर सोहरावत है, माई का भा, माई का भा? माई पीट धर दे सर। हाँ, घर से बाहर कर देब हम सबको। वो माई है, हम माई है। ना, तू हो। इतना ताना मेहना सब मारत हन, चलता शंकर जी के पूजा कइ आइत, मनता मान देइत। के का कहत है? तहार माई, फिर आरी बगल वाले तहार बाबू, सब। बाबू तो हमसे कभऊ ना कहेन ऐसे। तहार बाबू कहत हन, तहार मायू कहत हिन, फिर आरी बगल वाले से कहवावत हिन तहार माई। अरे, ती बतावा, माई कहे तो गुस्सा में कहे होए, गाँव आरी बगल वाले ताना मेहना मनबे करत हन, जवन घरे की एकता बाटे, जहिये टूटे, सब अलगे होइ जाए। तो एक बतावा। चूल्ह केहू के ना देख जाए, तो काहे जानत हूँ? हाँ। ओनहू सब घरे जवन तीन तीन चार चार भाई हैं न, हाँ। सबके घरा उहई बाटे। ई अपने घर खाली अइसन बाटे कि इतने दिना से एक में छोट मोट नून रोटी खाए के जोगई आवत बाटे है। अबहीं तक अलगौझी ना भे, अबहीं माने रही गाँव देश के बात, वो सब तो भाई चाहते ही हैं कि एनहन कौनो लग्गी लगावा कि एकदम फूट हो जाए घरे में, अलगौझी बिलगौझी हो जाए, हैं? जानू ना? हाँ, रही मनौती माने वाली बात भाई। अच्छा, ये बतावा, ई टेंशनवा लड़कवा का खाली तोहरन बा? तू जानत हऊ हमरे नाई बे? हैं? बाटे, लेकिन हम कैसे जाई? काहे बदे? चला, शंकर जी के मंदिर बाटे है, दुई चार जने के एही मंदिरे से भगवान भोलेनाथ झोली भरे हैं, हमरा तोहार भरी ही, जानू? ठीक। आवा, चल, ओए घरे में से भले निकरी, अब बहरे, यहीं तो बिल्कुल ठंडा बाटे, उ घरा में तो एकदम भक्सत रहा, उ गर्मी रही, उ गर्मी के। अच्छा, यहीं के बटबो ना आए कहें, यहीं तो ठीक बाटे। हाँ। हाँ। चला भैया, मनौती मान देई, भगवान भोलेनाथ तोहार झोली भर दें। घबरा जिन, हाथ गोड़ धोई ले, शंकर जी बहुत दयालु देवता हैं, जान ले। भाई शंकर भगवान। शंकर भगवान, आज स्नान पूजा सुनब कराही चढ़ावे तोहरे मंदिर में फेरी उबे। बाबू तोहार गोड़ धरत ही। अरे आशीर्वाद बेटा, आशीर्वाद है। खुश। कराही माने है। अच्छा, अच्छा। पूजा सुनई बदे। हाँ, गए ऐसे हाथ जोड़े रहे न, हाँ, हाँ। ओकरे गोदिया में ना शंकर जी, हाँ। फूल बरसाइन है। वाह, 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 बड़ी अच्छी बात है। फूल बरसाइन है। सोहर। हाँ, हाँ, हाँ। ना? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ। चलत जा तब। तो जल्दी, जल्दी चलत जा। बधैया बाजे हमरे द्वारे, बधैया बाजे हमरे द्वारे।